हाँ। तोहार नींद सही नाहीं, जानता कि नाहीं? अरे यार साढ़ू भाई यार, का हमार नींद ना सही बाटे? देखा तो तू एकदम लगे, हम जब रहे तो हियाँ बैठे रहा, जब हमरे जाते मन तू कहाँ लगे बैठ गया? अरे यार, कुछ इमोशनल बात करत रहे। इमोशनल बात ना कर, तू जा। करत ही छिनरऊ। पानी ना पिए का रे? एकर यार गटई सुखाए गई बाटे, एकर लागत पानी नाहीं पिया बाटे का? चरे हू कि नाहीं? अच्छा, का चरे तो बाटू, चल, आओ। चल, तोका पानी पिया, चल। ले, पी छिया, पी। पी। पी छिया, चल लात हूँ, बोल, बोल, चल लात हूँ पानी बदे, चल। ये छिया वो भक्ति ना, घरे पानी पिए। लागत बा पानी ना देखा, चली देखी का करत है। का हो? हाँ, बोला। का करत हो तू? लेटी है, थोड़ा पेट दुखत रहा है, वजह से लेटी। पेट पिरात बा, छे छिया बोय बोय करत बाटे का पानी उनी के देखाए? तो कुल हमहिन करबई? हाँ? कुल हमहिन करबई? अरे तो भरे बाटू तो एकर कुछ देखबू तकबू ना। देखा, हमरे पेट दुखत है, हम कुछ करियो नहीं पाउब। अरे छेड़ी आए, बच्चा करे, एकर बेचबू उचबू, तुहन पैसे लेबू, हमका थोड़ो हमरे यहाँ हिस्सा में आए। अरे देखा तो केहू के हिस्सा में आवे, लेकिन थोड़ा सा तो चारा डाल देबा तो का छोट को एका देखा, मुँह देखा, सुखान बगिया है, देख, मुँह देख ला, मुँह चला दो कब पैसे। तो का करबे, मैं मुँह में ठूस देबा का? एका जान ले लेबू तू का? नहीं, जान उन ले जाबे करे जबान होई। कहाँ पे लेकर पानी पियावा? ए ननकवा। बाहर ले चलते पियाई थे। ननकवा, हियाँ आओ। ये बताओ, तोर अम्मा का कुछ काम वाम के कि नाहीं सबे से? ना है। कुछ ना काम के बा? ना है। या देखा, काऊ कहात बा, नाहीं काम करे बाटे तू ऐसा, तो सुबेरे तोर अम्मा कुछ करे नाहीं? ना है। काहे के, का करत रही सुबेरे बैठ के? वो बैठी रहे, सोई रहे। सोई रहे? हाँ। तो हमका तू बताओ ना पाया। अरे यार, क्या हुआ? लेके चला रहा। छेड़ यार, पानी ना पी देता, इतना बुखार में बो बो चलात बाटे, आजू का जगर मर गया, के का पाप लागे बतावा? के का पाप लागे? हमारे से के लागे। अब हमारे सब लागे ना, तो ऐसन करा, ई गोबर, ई काला के परा बाटे का हटा ना पावत हो। देखा, हम ना हटाई, तुम दू जने हटावा, हमरे बस नहीं है, हमारा पेट दुखत है। ये बात छोटू, अरे ये, हाँ? एक यार पानी पिया रहा यार, कैसे कहिया पीऊबे कि नहीं पीऊबे का? हाँ, पिया दे। हाँ। कौन कहा थे? का? छेड़ी हमें दे। हाँ। तू जा धान में पानी चढ़ावा है, तू पानी देखा, जा। तोरे विश्वास ना भैया, तोहू साथे देखे रहे, हाँ? हाँ। हम जाते खेत में, जाते धान। ज्यादा विश्वास, मेरे ऊपर विश्वास नहीं है। हरगुआ कहाँ रखे बाटे तू? हाँ, आई हूँ, रखे रह जा, देखा उनको होए। तोहार तो धरावो बड़ी अजीब रहत, पता न कहाँ धई दे तू, कौन एतरे घुरे देबू, कहाँ मिले? अरे देखी क्या? कहूँ होए ना। घरे बाटी नहीं है, बता तुम हरिये। तोहरा महिमा परम्पार है जा। जाते भैया, हम जाते हैं, धान देख के पिया जा पानी। ले भैया, ले चल पान। अरे कपौआ फिर मैं सो गया, नींद कसूती आगी। अरे यार, चली जल्दी चली, सढ़ुआइन पता नहीं काहे बोलाए हैं यार। चली देखी, सढ़ुआइन बोलाए हैं, रस मजा सजा लेके आओ बा, सढ़ुआने चलब। अरे कहाँ गए हमरे मलकिनिया, ना देखात बाटे घर दुआर पर्दा उर्दा लगाई के। कहाँ बाटू हो? का हवे? का करत हू? कुछ ना है, काम रहन हुए करत रहे। अरे चाहत रहे सढ़ुआने चलो, चलबू? चला ठीक बा। आओ चली, सढ़ुआइन हमरे बोलाए हैं। चला ठीक है, आओ। हाँ, आओ, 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 चली जल्दी, तैयार है हम, आवा। गड़िया के चाबिया कहाँ रख दीन हो? खटिवा फेंक देत हो तो आओ, चाबी अगर हेरा गया, ये एक चाबी बची बाटे। ए चलबू, कितना क्रीम पाउडर लगावत हो? रुका रहा ना, रच के सज ओज ले, तबे चली, सढ़ुआने चलता है ना, तोहरे सढ़ुआने हाँ, कैले, मेकअप कैले। कल जल्दी, घामे हम बैठे ही। हाँ, बैठा रहा, वहीं रच के घमौनी लेत रहा। अरे, हमारे सढ़ुआइन इंतजार करता ही। आजकल मेहरारू जवन मिल जाइए, क्रीम पाउडर लगावे से फुर्सत नहीं, पहिन का चलिए। हे देखा, बड़बड़ाबा ढेर के ना तो हम जाबम ना। अच्छा, आवा, चलिए, आवा, जल्दी आवा। एक तो इतना दुपहरिया बाटे, दुपहरिया में केहू जाता का? सजली हो? हाँ, चला। हाँ, बैठे। चली? धरी बरियारी जनी कोरा, अबही त छोट बाटी कोरा। चला ए, पहुँचिए सढ़ुआने। और सढ़ुआइन? और सब बढ़िया है, आपन सुनावा। बिट्टी मार। ए, आवा, या बात नहीं, अब तू बैठ, तू ना। मैं और अगला जाता हूँ। आ बिट्टी बैठ। तू भाई ना दिखाता है। गहा धान भरा, जानता है? अच्छा। ए बिट्टी, आ बैठ, बैठ। तू बैठे? अरे हम पानी लेते आए। भाई पानी वानी ना पिए, अब पानी बजरिया में पी के आवत है बे। का दीदी सही कहत हैं? अरे समोसा खिया, चाट छोला। हाँ। और का? अच्छा। और बताओ सढ़ुआइन। बोला। का भा? चाट समोसा खिया है। अरे सढ़ुआइन आई, बेइज्जत करो। अब ऐसी बात बोल जात है कि मतलब झूठे बोल रहे? अरे खियाए रहे, झूठ बोला तई। है देखा, वहाँ झूठ जिन बोला। अच्छा तू छोड़ा, उनका छोड़ा, तू बताओ और हाल चाल का बा? एकदम बढ़िया है। अरे हमरे साढ़ू भाई भेज दू खेते में। तो का कही जाए, वो ना जाए, हम थोड़ी ना जाबो, हम करिए हो। भले भेज दू, भले, भले। तब? अरे हम आवत रहे, भले भेज दू। हाँ। अरे लड़को कहाँ तार? ई कहूँ खेलत होए। अच्छा, और सब ठीक है? हाँ, सब बढ़िया है। और घरे के हाल चाल का बा? ए, छियारी केतना घाम होई दुपहरिये में, छियारी के इतना धान नाहीं होई, कोसी ज्यादा छिया मेहनत लग जात बाटे। का बताई, गटई सुखाई कि पानी सानी कुछ लिया है, चले इनका बताई देखी। हाँ। पता ना केस गाड़ी खड़ी भी सरवा, केकर है टुटहिए गाड़ी सरवा, हमें सढ़ुआ के लागत का सरवा आई बाटे। बिना बताए लिया चला आया। अरे हम कहे चली रहे सढ़ुआनी मजा लेके आई। अच्छा, तू मजा ले आई है। अरे और का? अरे एक हमारे हुआ तो वहीं सढ़ुआइन है ना, और तो भाइयों तो नहीं है। हाँ। और वहाँ यार। तो का करे, वैसे चल दे। अरे साढ़ू भाई, जय राम। जय राम। और साढ़ू का हाल बा? बढ़िया है। कहाँ घर है यार, हमका घरे बुलाए के? हम बुला रहे हैं। अरे यार, बुलाए रहे तो बैठा है। झूठ जिन बोला, हम ना बुला रहे साढ़ू भाई। अच्छा, बैठे, बैठे, बैठे। पहले बैठे, सब बताया। तू हमसे बड़ा है ना, तू पहले बैठ गया। ये बतावा। हाँ। जब मन कहा तबे दुपहरी में पहले पर आए चला आवत है। आए कुछ दिनों देखा करा, तब कौन दुपहरी के एकदम मनमनात बाटे। क्या, का करे, हमरे वही एक सढ़ुआइन नोखे बाटिन। हाँ। अरे, हम कह रहे हाल चाल ले ले। हम तो कहूँ नहीं आए तो हम अपने सढ़ुआइन देखे, तू का अपने सढ़ुआइन रोज आवत है, अपने सढ़ुआइन देखे। अब यार, हमका मया लागत है, हम आई थे। अच्छा, तो मया लागत है? मैं आई थे ना उनका। अच्छा। हाँ। हाँ, का हो? तो तोरे का इतना जलन होता है? अरे, जलन की बात ना है, गाँव देश वाले का सोची हैं? का सोची हैं? बहनोई हमार हैं तो सोचे वाले गाँव के होते हैं? अरे, दुपहरी में जब मन का तभी रोज चलाई ही है। अच्छा। बोले में बहुत तार मोटी पिटी पर चलता है ये। आ, ये काम करे खोए तो काम ना करे हुई। तो साढ़ू भाई, तो लड़के बच्चे तो ठीक है ना? एकदम बढ़िया। जो लड़के बीमार रहत रहा। ठीक बात है कि अब स्कूल आज। स्कूल को? हाँ। मैं ससुर छोटा ही साढ़ू वहाँ मारब ना। कब है? आज संडे आए, आज स्कूल का होई वो। अच्छा, कतौ खेले का होए, बताई ना हमका ना, ध्यान ना रहा, हम काम काम बिजी रहे, का करी अब? के तार जबनी लबरात बा। लबरात ना है। हाँ। के पानी नहीं पिया कि नहीं? हाँ, पानी पिया है सढ़ुआइन, होते में। तोहर ओठवा जुरान दिखा बा साढ़ू भाई यार, यार, सढ़ुआइन इतना मना दिन तो पानी पर ला ना पिया। अरे, अउती में पिया, पूछ ला, पिया रही। कुल तालत बंद बाटे, चाबी तो हम लइ गए, तो पानी कहाँ से पिया है? कतौ से यार, नलका से पिए और कहाँ से पिए हैं? झूठ बोलता हूँ ना। हम ना पियाए, जीजा। का देखा, का देखा, पानी वानी ना पियाए तू यार, झूठ काहे बोलत है यार? ये मतलब बजरिया में पी के आ रहे यार, तुमका मैं सढ़ुआइन बिगड़ा ही एक बार। बिहान जाबा वहाँ बेइज्जती करूबा, कहबा साढ़ू किन पानी ना पूछे ना ये है। अरे पूछे रही ना, उतने में पूछे रहे, ऐसे बात ना आए। अब खटियो की तो का ना बिछाओ बिछाओ करे। चाबी तू लेके गया, हाँ? सही बताओ, किस तरह सब अंदर है। जय साढ़ू भाई बैठा है यार। हाँ? ए यार, अपना ही घर है, समझा ना? वो तो अपने सही है। हाँ। और कुछ ना। सढ़ुआइन बैठे, बैठे, आवा हाल से, बैठे, बैठे। बैठे। बैठे, बैठ गया। चलो, ठीक बात है। तब हो? हाँ, बताओ साढ़ू भाई। कैसे बीतत बा तोहार? एकदम बढ़िया, मजे में बा। बहुत, हाँ? एकदम मजे में बीतत है। मजे में बीतत है? हाँ। चला, मजे में बीते ही चाही। और गाँव देश तोरे हाल चाल कैसे बा? ठीक ठाक है न, क्यों नहीं? ए, हमारे गाँव का। साढ़ू भाई। हाँ। ई तोहार पैंटवा है। चैनिया खुल गया यार, बंद ई ध्यान ना दिए हैं। अरे वाह यार, तू चेक करो का, हमारे ऊपर सड़ुआइन ले अपने बैठी से बताई। जा। सड़ुआइन से मिले केतना उनका जल्दी रहन के जाने ना बंद वो ये गड़बड़ा है ना। बड़ा मेहरा सार हो ये साढ़ू, यार, मैं इतना मेहरा है। ऐसे का बा? अरे, हमरे सामने ससुर बैठ बतला दे। ऐसे बेइज्जती तू करावा करबा? अरे, का ई सड़ुआइन चैनिया फेल हो गई रही, का बनत ना है। अच्छा, तू बैठा रह जा, हम देख का होते, देखी कुछ बा, ये तो बैठी हुई जाए, इसके बजाय कुछ लेता आई। अरे, का परेशान होता साढ़ू भाई यार, तोका कितना समझाई। हम जाते हैं यार, तू अपन थोड़ा समझ ले यार, इसके बतला ले, जाए कुछ लेता है नाश्ता पानी लेके आ। का लेके आवा? हाँ? का लेके आवा? का लेके आए, जाते चूरन लेके आओ। हाँ? चूरन लेके आओ, लमका लेके आओ ना। लिम्का ठंडा। हाँ, वो जाते लेके आओ। डर मत हो। जाते हैं यार। चूरन। ए, आओ। हाँ। ई लिमका और चूरन का होत है? चला, सड़ुआइन जाए तो गए बजारे। और बतावा। और सब बढ़िया है जीजा, बस हमरे थोड़ा सा पेट दुखत रही, लेटी रहे हैं, लेकिन एक बताओ होता ना, हाँ। तो कुछ बनाए उनाए होई। अरे हम कहे चली रच के हाल चाल ले आई, बताए ना जल्दी जल्दी में। हमार बहिन की है, जब बिहे नहीं बताओ, तो उसी कौन उम्मीद तुम्हार बहिन हम खुदे नहीं बताए रहे। नहीं बताए रहे हम, तो हम कहाँ से बताए? आयन जल्दी जल्दी कहा था, चला जल्दी, चला, चला। अरे हम तोका मेयाइत, उनका ना मेयाइत, बताओ जी। अच्छा, कौन सी बात है, उनका ना मेयाबा, हमका मेयाबा तो? का करी, एक हमरे नोखे सड़ुआइन तो आई नहीं। वो तो बात सही है, लेकिन अपने मेहरारू के मेयाई चाहिए। मेयाई चाहिए, मेयाइत बहुत मेयाइत, पूछे। हाँ। मेयाया तबे ठीक ही है। अच्छा, और? बढ़िया। तब और सड़ुआइन बतावा। और जीजा सब बढ़िया है। और सब बढ़िया है? और सब हाल जान? सब ठीक है, जानता, तू तो आई है। सबे का बतिया, फिर हमका सबे का आदत छूटबे नहीं करे। तोका का हमार चला गया था? अरे, इतना दिन बाद सब सारे, सारू सारे, छिलवा सारे। का बताओ भाई? तू तो लगे बैठे आटा। का कुछ आज बैठे रहे? लगा 2 इंच की दूरी ना बना सकत रहा। अरे हमार सड़ुआइन नहीं यार, का हुआ? तोहार नीयत सही ना है, जानता कि नहीं? अरे यार सारू भाई यार, का हमार नीयत ना सही बात है। देखा तो तू एकदम लगे, हम जब रहे तो हियाँ बैठे रहा, तो हमरे जाते मन तू कहाँ लगे बैठ गया? अरे यार कुछ इमोशनल बात करते रहे। इमोशनल बात ना कर, तू जा, हटा जा, आज बात हमें जान, तू छोट आई रहते, हम कहते ना तो मार दे, जान ला। ए चल रे, हम आउब ना आज बस सड़ुआने। हाँ जी, जा, जा, हाँ, जा जी, आउब ना हम। जा। हट। जा, चल। छोटा रात बात होगा, मरबो कर, जा। गाड़ी बैठ, आज बस आई में सड़ुआने हम। आवे के बड़ा रहन शौकिया में रहन। तू हो? खूब, खूब गत्ते गत्ते कोनो कोनो खूब बतलाता हुआ। अरे बहनोई रहन तो बतिया ले थोड़ा सा। बहनोई, आजकल बहनोई, बहनोई ना रही है, बाटे जानते हो ना, कलयुग लाग बाटे। इसने तू भगाए ले जाही तो हम का करब हियाँ अकेले? आजकल आदमी नियत सही ना, चाहे बहनोई हो, चाहे जे होई, समझ के रहा करा। अच्छा ठीक है। हाँ? आज के बाद न बतियाब। हाँ, आजकल केहू जिन बतलावा कर कम कम। केहू से न बतियाब। घरे में से बाहर निकला करे, लेकिन थोड़ा एक लक्ष्मण रेखा है, ओकरे आगे जिन जाओ कर केहू भी। केहू मारते तो जिन बतलाओ। ठीक बा। ना जानो ठीक होए ना, हम जाते ही। हाँ, ठीक है। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरो के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।